महेंद्र, पता ना केका गउँवा से हमरे समनवा में बैठा के लेके जात रहेन भाई। हम तो देखे, हमें बनारस से एक लड़की आए रही, वही लागत बाटे है, लेकिन हमें भरोसा ना है। अच्छा, हम पूछत है, इनके माई से पूछो। यहाँ आओ। का भा? अरे, एक ठे लड़की अभी बैठाए के ले जात रहे, गले हाथ डाले रही और इसमें ये हाथ डाल रहे, बैठे है, कह रहे, "जल्दी चलो, जल्दी चलो।" तो हम सोचत है, हम तो ओका पहचाने है, तो उनके यहाँ कौन आवत है? अरे भैया, ऐसे कैसे कह देबा है? अरे, हम जो देखा वही तो बोलब। बाकी ऐसन हो ही नहीं सकते। अरे, तो अपने बेटवा सब ऐसे बोलत है, हम झूठ नहीं बोलत है, तू पूछे, इंक्वायरी कर ले। हाँ, तो सही बात, तू झूठ तो नहीं बोलत है। हाँ, तब बाकी वैसन कह नहीं सकते। नहीं, देखो, अगर तुम्हें सब एक काम कर, उनके औरत को बताओ, अगर जानती होगी तो उनकी हालत खराब करेगी। हाँ, बताओ पर भाई, बिल्कुल बताओ। काहे हम ना कह पाओ, बाकी तो कहिए। नहीं, नहीं, ये तुम्हारे बेटवा आदत खराब होगी, पक्का। जरूर। तू देखा, हम तो देखे, आप यहीं खड़ा रहे, गुलेरे के नीचे वहाँ। यहीं खड़ा रहे। लड़की के सीन हो रहा है? हाँ, हाँ, वो बनारस से आती नहीं है? हाँ, हाँ। वही लड़की है, वही लड़की। हाँ, देखो, वीडियो बनावे के चक्कर में देखो, सब गड़बड़ काम कर रही है। तोहरो बेइज्जती होए, फिर बाद मत कहना। हमार बेइज्जती तो होबे करे हैं। हाँ। कि उनका बेटा उगा ऐसन कह दे है। हाँ, तो ठीक है, उनकी मैडम को बताओ जरा, उनको भी पता चले चाहे ना कि वो भी बहुत तारीफ करते हैं हमारा आदमी। हमरे तनी कहाँ चला गए जवन हउवे, और आज फगुआ के दिन, और बतावा, देश दुनिया हमें रंग लगाई लगाई चला जाता, उनकर पता ही नहीं ना वो कहाँ घूमत हैं। कहीं हमरे संगे वो कुछ गड़बड़ त नाई करत हैं का, कुछ समझ दुल्हन हऊ हो? हाँ अम्मा। तू का करत हऊ है? बस ऐसे बैठी रहे, इंतजार करत है। अरे, कब के निकला बा, तोहे पता बा? सुबेरे ही निकलन, कहेन 10 मिनट लागे आवत है, 10 मिनट मतलब 10 घंटा हो गयो, अबे तक आई अरे बप्पा, कहाँ देवर का, हमार देवर का कहा थे जानत हो? कहाँ एक जन की, वहाँ से बनारस से आवत है ये लड़की है, कहाँ ओका ये ऐसे बैठाई के, अरे, वो सिंहवा का? हाँ, कहाँ ऐसे बैठाई के, ऐसे कह के, ओकर गड़िया से तो कहाँ लेके गए? अरे मोरी माई रे, वो वहाँ लोग ले घूमत हन बनारस। अरे मोरी माई हो, हमार फसिया उड़ गया। अरे तो आप क्या हमरे से न ज्यादा पतिया, जाओ चाचा से पूछ कहीं पटाई तो नहीं लिहन ओका का? अब हमें का पता? बढ़िया तोहार आदमी। अरे मोरी माई हो, अरे माई, हमार त मुड़वा खराब होइ गया, नदी गाड़ू आवे त आज उनका गोजी ही गोजी मारब हम। जब अइहन तब न बहिन। हाँ, आवे पहिले घरे, आज उन्हें गोजी गोजी पक्का मारब। केवड़िया जिन खोलू तू आज। चला ठीक बाटे, हम केवाड़ी खोलन, घरे में हिलाई ना देबो ना। चलो देखी रच के त। कहाँ गा है? बूढ़ा झूठ बोलत हैं, सही बोलत हैं, कैसे? बूढ़ा बिल्कुल सही बोलत हैं। अरे का भा चाचा? हम बतावत है, ये काहे टेंशन नहीं है? टेंशन बाटे कि सबेरे से कहि गन, अबहीं आवत है, अबे तक अउबे नहीं की है। हाँ, वो आई ने, कुछ अगर रात हो जाए, हमने देखा था, 500-500 के पाँच नोट निकाल के देते थे। के का? अरे वो जो बैठी थी साथ में। हमार बूढ़ा सही कहत रहन का? बिल्कुल, ना भरोसा पूछ लो, उन्हों तो देखे रहे आँखी से। अरे चाचा, काव कही ये, इतना पिएला बतावा, अब पिएला त रहे, फिर लड़कियों नहीं, नहीं घूमे लगे। ये काम करा, छोड़ दे। छोड़ दे उनका? बिल्कुल छोड़ दे। अरे नाही चाचा, पति परमेश्वर होत है ना, ऐसे कैसे हम छोड़ देबे? परमेश्वर के ही काम होत है। अरे नाही चाचा, हम उनके खिलाफ ना ही रही। अच्छा ना, तब ठीक है, आज जब शाम के आई तो उन्हें इनाम अच्छा ढंग से दे दो। ठीक बा, आवे तो हम पूछ लेत हई। हाँ, नहीं तो ना हो, अपने सास से पूछ ले, वो रही। सास हमार बताई, हम पूछे का जाई चाचा। हाँ, तो बहुत गलत बात है। और बहुत, बहुत तारीफ करती हूँ, हमारा बेटा बहुत अच्छा है, यही है बेटा। जा चाचा, ना जाना। कोई बात नहीं, हमारा काम है बता दिए बस। बतावा, रानो पड़ोस हमार कहै लगेन कि उनकर जब ककई बाप कहत हन और सब केस न कही, ये कहाँ ऐसे रहत हन जवन, कैसे हम विश्वासे न कइ सके तो लड़की लइ घूमत रहन। का हो? का हो? के मुँह सुखवा के बैठी हो? 10 मिनट से कहा आवत है, 10 घंटा होइ गया। अरे एक ठे और मिल गए रही होली खेले है, तो हमें लियाई के आई है। हमें भी लियाई के आई है, के लियाई के आई है? बनारसी। बनारसी? तो का भा? कैसे बनारसी? होली खेले। लियाई के आई है। केका लियाई के आई है? केहू नहीं। अब कहो, ई बतावा तू, हाँ। हम काव सुनत हई कुल? का भा बतावा? तू कौने लड़की के लइके हा, सीमा बनारसी के लइके तू घूमत रहा, जवन ऐसे बोला सीमा बनारसी ने। तू गजब बाल कटवा। कहाँ तू गाड़ी पे लइके रहा, उड़त रहा उनका। आज होली है ने। होली है तो तू जाबा लइले दूसरे मेहरारू के लइके उड़बा, उनकहू के मनसेधू बा, मारे गड़िया पीसन खट्टा हींच के, समझ लिया, उल्टा सीधा काम करबा त। पागल देखा गई हम। पागल ना देखा, केस जवन है भाई, ऐसे तोहरे हाथ सटाई के, ऐसे काने फाड़ दे के बैठी रही हो। उनके माई के बताइब हम, जान लिहा। अरे वो देखे रही। तोहार मुँह ना देखात बा, के हो तू? तोहार मेहर है, और के है? उनके मुँह ना देखात, चला गए हम। काव देखात रहा? ओ बहुत नीक लागत है, हमसे नीक है का? तू तो बहुत भालू लागत हो, भालू, भालू। भालू, गाछ चढ़ाई के लइके उड़ के घूम के आया है उनका माई के। अच्छा, हल्ला करबू? अब भाई उनके भतारे के लगे फोन करके हम बताई इतना, हमरे मनसेधू के ले जाके खूब भांग दारू पियाई पिए ले ले, खूब घूमत हई जवन हउवे। आ या तो अब डिसाइड कर ले, हम वहीं रहब या तू वहीं रहे। सब रहे। सब कैसे रहे? औकात बा? सब रहे? एक रोटी ठेकान बा? हमें खियउबा, कोन्हे खियउबा? तबे लाल पिया हरियर भा हुआ जी। सब रहे ना, लेकिन उ रहे त हम ना रहब, हम एक जनी रहब, चाहे हम ही रहब, चाहे वही रहे। अच्छा, बता दू, हम क्या दिया भाई? अबे तोहरे ना सुनात हुआ त भाई हम तोहे इहे हम बनाई देब, समझत ऐसा ना? करो ना, एक और बुला के ले आओ, रोटी हम तो बनाई। कहत हई चाचा, इनका गोजी लेके आओ, तो इतना मारता ही घर में बंद कर दे। एक और लड़की लिया मैं, वो खाली रोटी बनाए। हाँ, रोटी बनाए, हमार गोड़ मीजे, हाँ। तब आए। हाँ। के का? अरे, जवन लइके उड़ के आया है, वो का हो के का? एक और ढूंढ ले इसे ना। अच्छा। हाँ, तू खाना खाली आए, हमार गोड़ दबाए, खाना बनाए। हाँ। तो तू 12 महीना ऐसे ही रहबो। कैसे रहबे? बहुत नीक रहे। आदत तोहर खराब होइ गई, आदत सुधार ली है। अच्छा, जाइए, लेके चला आई। ना। हाँ, तब तक खाना वाना बनना। अरे, तो उनकर माई के गोड़वा काट लेब, ये आई जाई ही हो। कल का हमार जिया छूट जाए। छोड़ा जियरा, न गोड़वा काट लेत कहे का रहा। तो लिए जाई ना। तोहरा टंगे तोर खथवा में दई देबै। जा, जा लिया के माई के शकल देखी। भाग जाओ। हाँ, जा लेकर उसको शकल ये देखी कैसन है। जा, ठीक। बहि गई हैं, घरे मनसेधू ना रहे तो बहि गई हैं। अनक भतार लइ लइ घूमत हैं, उनके लाज शरम नाहीं लागत है। नदी गेड़ू लइके आवे तो बताई इनका, घरे में हिल जाई, फिर कहे का दे। मार के ना हाथ गोड़ तोड़ के हाथे में धर दे। बप्पा रे बप्पा, आई देखा, केतना हमार मनसेधू लइ लइ घूमत। ए भइया, अइसन हउ ना, ई आज फगुआ हवइ, ई थोड़ा कॉमेडी होत बाटे। देखा, आप सब दिल से जिन लगावत जाइए कि जौनपुरिया भौजी ऐसे ऐसे कहत हइन, अइसन कौनो बात नाहीं ना। आज के दिन सब फ्री, मतलब, पियला से बच के रहत जाया, बकिया खूब होली जम के खेलत जा। जैसन वीडियो लगा हो, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा।